हजार दाईं हम तुमसे कहन, कहत कहत हमार मुँह खियाइ गए कि जब कबो हमरे घरे आओ, तो राहे मा से कुछ मर मीठा, टाफी, बिस्कुट, कुछु लइके चला आवा करो, लेकिन तोहरे अंदर कौनो सुधार होए के नाव नाहीं लियत बाय। जब अइबो, तब ओइसे हाथ झुलावत आए ठाड़ होइ जाबो मंगता यस। हमें तो लागत तोहर उमिरिया यही मेर बीती, दुनिया सुधर जाई, लेकिन तू सुधरे के नाव नाहीं लेबो एकदम से। ए मनफैला, चुप्पे ठाड़ रही नु, घरा वरा फूंक देबे का, बताई देते हैं। लड़के हुए सारे, जमराज के अवतार भए कि लड़के हुए सारे, ये यस लड़के संझइन उछिन्न होइ जाए, छुट्टी मिल जाए सारन से। मने बताओ, ये हमार जियरे लइ लेहे रहे, और तू चली वह नियाव छाँटे हमसे। का होइ गए पांड़े बाबू, जड़ाइ गयो है का? अब तब ठंडिया थोड़ा नाव धरे बा, तब कैसे जड़ाइ गयो हद बनहि के? का होइ गए भैया? कुछ पूछबे न करब पेलई काका, काउ कह जाई तुमसे हम। ससुरारी में इतना बड़ा अत्याचार हमरे साथे ये सब करत बाटे कि जवन मने अब कहूँ दुनिया में केहू के साथे भबई न केस है काका। कलिया संझवा के हम आयन त मने खाना पीना खाए के हम कहन चली कुछ आराम करी, सोई अपन। इनके घर के दू ठो चंडाल लड़के कहिन चलो फुफ्फा हम बताई तुम्हें कहाँ सोवे का है। कह गए हैं, वही मशीनी कमरा में हमार बिस्तरा बिछाए दीन है। अब रजाई लावे के बहाने दरवाजा बहिरे से बंद कर लीन है, पंखा ऊपर से चलाए दीन है। सारी रात हम पंखा के बटन ही रहने, सारी रतिया। जब सबियर होइ गए हैं, तब जान पाने कि पंखा के बटन तो कमरा के बहिरे लागे सार। अरे काका, सारी रतिया हम गुर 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 कांपन है वही कमरवा मइहाँ। कथरी ओढ़े परा रहन, भगवान पता नहीं कैसा हमें बचाए लीन है, लेकिन ई जान लो कितना पितकोप हमरे लागई है, मना कहा था मार डारी है न सारन का हम। का कहा लड़कियन का ससुरे, पता नहीं कहाँ से ई अनवादी सीख के आवत है। बताओ, तोहार तो जियरा ले ले रहे पांड़े, मने यह मियाँ चाही, यह कौनो अनवादी हुए, हमरे तो कुछ समझ नहीं आवत कि हम का बोल गए अपहर। अब ई कहे सुने कौनो फायदा नाई बा। या काम कर मनफैला, वह करुआ तेलवा थोड़ा गरम कइके दो तीन घूंट एन्हे दियो पियाए। अब जसस घमवा तेज होई ना, एन्हे राहत मिले चालू होइ जाई। तो पांड़े एक बात बताओ, जैसे लड़कवा तुहें बंद कर दिहनु तब हम जानन, लेकिन तू भड़भड़ायो नाई, चिल्लाने उल्लाने नाई कमरा के अंदरवा से, जैसे आवाज मारे रहा तुहें, क्यों ना क्यों तो सुनबे करत। तुअर नाई चिल्लाने न काका, 12 बजे तक वहीं फेंक रहे न कमरवा मइहाँ। लेकिन ये सारे घरा घरा टीवी चलाए बैठा रहे, क्यों नाई खोज खबर हमार लीन है। हम का बताए जाई, बस बोलकारो ना हमें, हमार खून भर खौलत है एकदम। जीजा हो, तू ढेर अफनाव ना, जवन बतिया वहीं हमरे दीदी कहिन है, उहै सही है 100 के 100। जैसे जब मनई घर से ससुरारी के लंग जाए, तो हमरो यह कहब है कि कुछ टाफी, गोली, बिस्कुट लइ लिया रास्ता मा से, जैसे कि ससुरारी के लड़के पड़के थोड़े खातिर भाव करें। तब तू हरदम में पता नहीं का 1 रुपया में नौ चवन्नी करे में लपटियान रहत हौ। ई नाई कि 100-200 रुपया खर्च कर दियो, कम से कम वही लालच में लड़के बाले घर के तेका तोहार सेवा खातिर कई दिन करें। हे बवंडली, आँखी के सामने दूर होइ जा, नाहीं तुहैं तोहरे दीदी दुनो जने का गिराए के मारब। मने रुपया कहूँ नाचे गाए खरती आवत है, तमाम मेहनत करित है, उखुड़ी बोइत है, ओका गोड़ी सींचित है, खाद पानी देइत है, तब एक टाली गन्ना पैदा हुआ, तो ओका बेचे के बाद रुपया आवत है। हमार रुपया न खर्च हुए, चाहे परान निकल जाए, वो हमें मंजूर है। रुपया खर्च करे खातिर हमें ना बताए, ओका बताए कि चला जाओ यहाँ से, अपन लड़का तो थामी नाहीं पाइन ससुर नहीं के, आए हैं हमें ज्ञान दिए, भागे से। यस है बमंडली, पांड़े के लाग है जाड़, उन्हें बहुत ढेर बलकारो ना, बेचारे रात भर जूझे है वही कमरा महिया, और तोरे घर भर एक्को नाई सुने नाई है। अब नियाव न छांटो बिला जरूरत के, जाओ एक लोटा दूध गरम कर लियो, थोड़ा हरदी डार के, और वह लेके चला आओ, वह थोड़ा थोड़ा नहीं पियाओ, अब राहत हो जाई। अब ई कुल कानून न चकरो भाई हिया। उहै त कुल आफत है काका, गइया दुहै त कोशिश में लाग रहेन एतेक देर से। उ छटक गए, दुधवै न दिहिस, जौन कुछ देहे रही उहै अड़ाई गए। का करी, कुछ समझे में नाहीं आवत है हमरे तौ। ना, ना, तुहैं कुछ करे जरूरत नाहीं, खाली एक एहसान हमरे ऊपर करो कि यहाँ से भाग जाओ। तोहार तो हम सकलियो नाहीं देखा चाहित, बिल्कुल कौनो माने में तुहैं हम देखा नाहीं चाहित, चला जाओ यहाँ से। तब जीजा, आखिर हमरे ऊपर एतना काहे रिसियात हो भाई? आखिर हम तौ सिखाई नाहीं दिहन लड़कवन का एका कुल करइ खातिर। अब लड़किया हुआ काय डारिन तब संतुआ करौ जीजा, मन का जियरा लइ लिया तबो तो नाहीं लौटी कुछु। यह अगिया सेंकौ खूब नीक के और तेलवा लियो पी, अब बस तुहें आराम होइ जाई। ना, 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 तोहरन सबके कीन करतब है। हम संझवै जान गएन रहा, जैसे तोहरे घरे पहुँचन है इनका लइके, तैसे हम जान गएन ना कि कुछ न कुछ होए के लिखत है आज। जब अपने बहिन के तू गोड़ धोआयो रहा बुलाए के, और हमें नाई पूछो रहा, तब्बे हमें शंका होइ गई रही। हम जान गए ना कुछ न कुछ दाल में काला है, लेकिन हम सोझ जीव के मनई, बहुत ज्यादा उजुर नाई किहन, वह कुल हमरे साथे भय है। हमें वही लगा रही, चेत जाए के रहा, चुप्पे निकल लिए के रहा, लेकिन मति मार गए रही हमार। ना, ना जीजा, ई तो गलत कहत हो तू, सौ का सौ गलत है, सही नाई है बात। हम तोहार गोड़ यह नाते नाई धोआयन कि जैसा जूता उता पहिरे हो, ठंडी का दिन चलत बाय, तब हम लिहाज किहन तोहार, ठंडी न लागे, यह मारे नाई धोआयन है। और गोड़ का जीजा, तू कहो तो तोहार देहिया भर धोए डारी अब्बे 5 मिनट महिया हम। गजब के बतुआत ह तू बौंडली। एक तो बेचारे जड़ान है तमाम, थर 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 कांपत है, और ऊपर से तू उनका देहिया भर धोवे के बात करत हो। अरे मान बाभन हुए, कुछ तो इज्जत सम्मान तुहे रखहिन का चाही उनका। अब जियरा लइका मनबो, हैं? यह मेर कुछ न कह डारो कि मने जिंदगी में तोहरे मोहारे अब गोड़ न धरे पांड़े बाबू। मने देखत हो एकर सारे चपराहा के, एक तो संझा का आएन तो हमार गोड़ नाई धोइस, रात भर पंखा चला के सार वही में हैरान कर डारिस, अधमरा कर दिस हमें। और ऊपर से अब कहत है नहुआवे कहिया, मने तू के होई के पैदा भयो भैया, चला जाओ यहाँ से, चला जाओ, काहे हमार दिमाग खराब करे में लपटियान हो तू? नहीं, नहीं, पांड़े बाबू, ई तो तू गलत कहत हो। जैसा गोड़ धोए वाला जौन प्रोग्राम है, उ बियाहे में एक दाईं सभई मिलके गोड़ धोए जात है दुल्हा के। उहो सांकेतिक रूप से, पूरा नाई धोवत, खाली बस हाथ भिए के छुआए दियत है। उ एक दाईं धोए दिस तो जान लियो, होई गए उमिर भर का खर्ची। अब जय दाईं अइबो, तय दाईं गोड़वे नाई धोए जाई, हद भय नहीं के। उहै बात तू पकड़िए वका खींच खींच के बढ़ाए दियत बाटो। तोहरो एमहन थोड़ बहुत गलती है पांड़े जी। हम समझते हो, हइये नाई तू कौनो बात कहिया। अब एक काम करो, जड़ाए तो गबे किहो, गलती तो लड़के कइन डारिन है। अब तू यह आग सेंको, थोड़े कड़ुआ तेल पी लियो और आराम करो। एकरे अलावा तोहरे बस का कुछ है वह नाई भैया, हमार कहा मान लियो तू। हाँ, एक काम और कर सकत हो मनफैला बच्ची तू। एक ठो कटोरी में थोड़े कड़ुआ तेल ले लियो और वहीं दू दाना लहसुन और थोड़े प्याज कूच के डाल दियो और ओका यही अगिया धर दियो कटोरिया। जब गुजगुज गुजगुज खूब नीक के चुराए लागे, तब वही मा से चार चार बूंद तेलवा इनके दुनो कनवा में डाल दियो और थोड़े नकिया में डाल दियो। अब जब वो गरम गरम तेल इनके खोपड़ाई चढ़ी तो सारी ठंडी निकल के बहरे आई जाई। ना जो कहूँ यही में सर्दी जुकाम इनके धर दिस, तब ये हैरान हो जाइहैं एकदम से। हाँ, हाँ भैया, काहे के नाई, खाली तेलवे काहे के डरबो? ले आओ कौनो सरिया ओरिया गरमाए के दुनो कनवा में खोस दियो, बस छुट्टी पाई जाई, बहिर होई के बैठी सनकारो हमें जिंदगी भर। हे बाबू, हाथ जोड़ी ते तोरे सब चला जाओ, हमरे ऊपर जवन दुख संकट परा है, तवन हमरे अकेले झेले ओराई, तोरे सबका हमें जरूरत नाई है। नाही, नाही पांड़े बाबू, सरिया और सरागा पेले के बात नाही है। जैसे तू मान बाभन हुआ, तुहें कष्ट में देख के हमें बहुत कष्ट है अंदर से। अब फाड़ के नाई दिखाए सकित, नाई बस छतिया फाड़ के तुहें दिखाए जाए, कितना दुख हमें है। जैसा उ तेलवा खौलता नाई डारे के तोहरे कनवा में भैया, वका सहुआए ले हैं, अंगुरी डाल के चेक कैले हैं, जब सहे लायक होई तबै डरिहैं। तू पता नाई काहे आज कुल बतिये हमरे सबका उल्टा समझत बाटे। मनफैला बच्ची, ले आओ तेलवा, ले आओ, सहुआए डारू, गरम में न डार दिहु एकदम कि चलचलाते चला जाए अंदर वहाँ तक। हे पलई काका, माफ करो, हमें अब बिल्कुल भरोसा रही नहीं है। ससुराल के मनइन पर तो हमें सपने में भरोसा नहीं है। 10 साल में जौन धीरे धीरे कई कई थोड़ बहुत भरोसा जुहान रहा, वो आज एकदम खत्म हो गए। यह पूरी पृथ्वी पर केउ माइक लाल पैदा नाई भय रहे, जे गजोधर पांड़े का धोखा दे दिए। लेकिन अब का कह दे, कह करके गाय हमको थमाई थी शेरनी, सबसे बड़ा धोखा हमें ससुराल से मिला। और जौन कुछ बचा कुचा रहा तौन आज धोखा होइ गया हमरे साथे। अब तोरे सब चला जाओ, यह सबसे बड़ा एहसान होई हमरे ऊपर। हमरे ऊपर जौन कुछ बीता है तौन हम झेल लेब। वैसे हम तो चाहत रहन कि हमरे अनुभव का कुछ तोहें लाभ होइ जाए, कुछ न कुछ तोहार मदद हम कर देई, लेकिन जब तू मनम ठान लेहे हव अपने, नाही कौनो मदद लेबो तो भैया का कह देई। अब सेंको साको यह आग वाग आपन, और आगे से एका होशियार रहो कि जब कबो ससुरारी आयो तो कुछ सर सामान लेके रास्ता मा से तब आयो, तब अच्छा खातिर भाव तोहार होई। चलो हो पेलई काका, चली अब, जब नाई कुछ माने के तैयार है तो भाई का कीन जाए। जीजा हो, जैसे ठंडिया लागे पर देहिया भर अकड़ जात है मनई के, तोहरो अकड़ गए हो, यही नाते तोहार अकिलिया लागत है काम नाई करत। चलो वही खटियवा पर ओलरो, बस अब्बे देहिया भर तोहार कचर जाई, बस आराम हो जाई। जैसे अब्बे देहिया भर ढील धरी, तुरते तोहें आराम हो जाई, मिनट भर नाई लागी। चलो ओलरो। कहे न दाई कि हमें ससुरारी के मनई कौनो भरोसा नाहीं है, एकदम खतम होइगा, आग लाग गए, बर गया सारा भरोसा हमार। तू चला जाओ, काने कूने कौनो जरूरत नाहीं है, नाहीं बस तूर देवे का तो अंग हमार, बस अंग भंग होइके बैठी हम। जाओ, जौनी मेर बीती तौनी मेर हम बिताइ लेब भैया, अब सकल न देखाओ हमें बिना मतलब के, जाओ भाग जाओ यहाँ से। बवंडली भैया, चिरौंजी भैया और पेलई काका, तोह सबके हाथ जोड़ी थे, तोह सब चला जाओ यहाँ से। अबहीं इनके ठंड लाग है, ऊपर से रिसिया लाग है, तो ये एक्कौ इज्जत सम्मान तोरा सबका करिहैं नाई। माफी चाही तो जाओ, अब जब ठिकाए जइहैं 2-3 घंटा में, तब आयो बैठो बातचीत किहो, अबहीं जाओ। हे भैया, तोहरे लोग जे जे वीडियो देखत हो ना, ससुरारी जाओ तो खाली हाथे न जाओ, और जब खाली हाथे जाओ तो कान पूँछ खड़ा किहे रहो, एकदम हरदम सावधान रहो, ना यह मेर हो सकत है भैया। चल चली हो चिरौंजी लाल, अब कौनो फायदा नहीं है रुके।